नई झुलनी की छैया बलम दुपहरिया बिताइला हो। आवा बिताइला दुपहरिया बिताइला, आवा बिताइला दुपहरिया बिताइला। नई झुलनी की छैया बलम दुपहरिया बिताइला हो। आवा बिताइला दुपहरिया बिताइला, आवा बिताइला दुपहरिया बिताइला। नई झुलनी की छैया बलम दुपहरिया बिताइला हो। देखत हऊ बड़की जिज्जी, तोहरे खेतवा मा दुपहरिया बिताई जात बा लहसुनवा वाले। अरे ललकी, ललकी, उ तो हमहू के देखाई पड़त बा। बस तनी भय, तनी भय बड़की जिज्जी का चढ़ावे के जरूरत है। अब्बे ना देखा कैसे हुक्का पानी लेके दखिनाही के ऊपर चढ़ जाती। हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी रे। का हुआ रे ललकी? देख ला बड़की जिज्जी, केतना हथवा मा उनके लहसुनवा तूरे हैं पूरा, और वो पूरा जरिया सहित उखाड़े हैं। आहि रे मोरी दैया, अरे हमार बड़की जिज्जी, हमार हिम्मत कब्बहु, कब्बहु नाय परा कि तोहरे खेते में परग धई देई। देखो, हथवा में केतना मोट मोट कुल लहसुनवा के अंड़िया देखाती बाटे जिज्जी। आ मने के तू एतना मोट के भैंस यस गदही यस हऊ, और ओतना मरी मर तू ओका बोए बैठाए रहू, निराए रहू, गोड़े रहू बहिनी, एक एक जवा बैठावे में केतना मेहनत लागत है। देखो जिज्जी, ई कैसे छितिर बितिर करत बा, तूर तूर के पूरा लहसुनवा नाश कई देत बा तहार। ये बड़की जिज्जी, दूसरे के खेत ना देखत हो, तोहरे न खेतवा मा कुल तूरती है कब से, गाय गाय बजाए बजाए, एतना इनका हिम्मत बढ़ी के बा, देखत हो बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, कुछ तो तुहका करहिन के परे ना, अरे थोड़ के तूरे बा, भियान और तूर ले जाए, और ओकरे बाद तहार पूरा खेतवे उखाड़ ले जाए, पूरा निर्बस कई दे, निर्बस बड़की जिज्जी। अब उ देख ले ना, परक गबा, परक तोहरे खेतवा मा, अब उ मन परका पाई जाए। अरे ताई तुहका कौनो बड़ा कदम उठावे परे बड़की जिज्जी, बड़ा कदम। बड़ा कदम? कैसा बड़ा कदम रे ललकी? बड़की जिज्जी, तहार पूरा खेतवा का लहसुनवा उखाड़ ले जाए बड़की जिज्जी, तब का होए बड़की जिज्जी, का होए, एक तो अंड़िया न मिले तुमका। हाँ रे ललकी, त सही कहत है। रुकी जा, रुकी जा, इनका भतार काटक हम बताई थे, रुकी जा। ए दखिनहिया, आय, ललका जिज्जी तू आई गयो? बड़की जिज्जी ना आई ना? हाँ ललका जिज्जी, आवा, तू खोट ला। जब तक बड़की जिज्जी ना आवती ना, खोट ला जितना खोट पावा लहसुन। ले चल के बढ़िया चटनी बनावे के होए, दाल में तड़का लगावे के होए, और का कहते, पैता, पैता खूब बढ़िया जिज्जी, ये लहसुन पाती छौंका के होए, गम गम, गम गम, पूरा गौवा गमके। सब्जी मा, अब आलू के पराठा मा, और निमोना मा, अरे जिज्जी बहुत चोख चटकार होए, एक पतिया डारे। एक नाते देखा हमहू खोटे है थोड़ के, अजरी भर के खोट लिए है। हमार तो मना कहत बा कि गरम गरम उज्जर उज्जर अरवा चाउर का भात और यही लहसुन और मरचा चटनी जिज्जी, अरे इतना नीक लागत है कि जान ला ओकरे आगे पनीर पुलाव फेल बा। खोट ललकी जिज्जी, आवा, आवा ललका जिज्जी, तू खोट थोड़ के। अरे नाही रे दखिनाही, हम नाही खोट, हमरे खेतवा में बोआ बा, हम अपने में से खोट लेब। कौन जरूरत बा केहू खेते में है लहसुन और धनिया खोटत ताई? हम सीधी सादी मनई है, जानती नहीं हऊ, हम चोरी चमारी नाई करी। हाँ, हाँ, ललका जिज्जी, वो तो हमें पता है बा कि तू बहुत सीधी सादी हऊ। तनी घूमी तहर मुँहा देखी तो ललका जिज्जी। आ, अरे बड़की जिज्जी, तू कब आऊ, कब आऊ बड़की जिज्जी? एको टोक बोलबो नाई किहू कि हम हुआ है। बतावा, तू बोली नाई पावत रहू है? ई बतावा, घुघटा हो भतार काटो, तू हमार लहसुन कैसे नोचू? अरे हमार बड़की जिज्जी, हमरे घर चार ठो ना नात बाते आए हैं, तो हम कहन लावा चार ठो पात खोट ले लहसुनवा के, तो का भय, का भय हमार बड़की जिज्जी? तो काहे गुस्सात हो बड़की जिज्जी इतना? भतार काटो, घुघटा हो, जब तुमका चार ठो पतिया लेक रहा है ना अपने नात बात खरती, तो आपन खेतवा नाई रहा है। हमरे खेतवा में काहे कूदियो, काहे कूदियो तू हमरे खेते में? तोर हिम्मत कैसे पड़ी हमरे खेत में कूदत ताई? बड़की जिज्जी हो, हमका सीधी सादी पाई के हमका बेइज्जत ना करा, जानू कि नहीं? खेते में है। का बताओ ना, का कइ लेबू हमार बतावा? ए बड़की जिज्जी, ई ना कहा कि का कइ लेबे, बहुत कुछ हम कइ लेबे, जानू कि नहीं? दो ठी लहसुन के पाती खातिर खड़ी होइके हमका खेते में है बेइज्जत करती हैं। ऐसे होती टोला पड़ोसिन, ऐसे हो, सब जनी थुथुन से मुंह बनाए बनाए आए आए खड़ी हैं। बतावा, दू ठी पात ले है, वही ताई करकच करती हैं आए के खेते में हियां। जैसे लागत बा कौन इनका हिरन हम ले ले हन। काहे हमार पाता नोचिउ तू? बतावा, जब तहार आपन खेत रहा, तो अपने में से काहे नाई नोचिउ? एका तहार भतार बोए रहे हैं, जो गाय गाय खोट खोट लइके जाती हो, पेलती हो? हाँ, हमार भतार बोए रहे हैं। देखा बड़की जिज्जी, भतारे उतारे के ऊपर तो जायू ना। नथिया झुलिया पहिर पहिर तको आ हई हमरे खेते में लहसुन चुरावे, इनके शर्म नाई लागत बा। तो तहार होते हमन खोटी का? तो तोहका अपने मा नाई खोटे क रहा है, जब तोहरे खेतवा में जाम बा तो। तोहरे ही खेतवा मिला रहा उछिन्न करे ताई तोहका? हाँ, मिला रहा, तोहरा ही खेतवा मिला रहा। तोहरा ही मा खोटब, यही हमें नीक लागत खोटत। तो कइ लेबू तू? तना घुघुट्टा काढ़े मार बोलत हो टपर टपर कइ के ना, अबे पकड़ के थुथुनवा तोहरे खेतवा में दबाई देब, क्या होई जाबू, बताई देत हई। रगड़ो, देखित कैसे रगड़त हमार मुँहा थुथुनवा तू। रगड़ो भाई, मोटका भैंसियो तू। अरे बहिनी, हमका लागत बा किनराए के परे। होए वाला बा अब घमासान, घमासान युद्ध होए। बतावा, यही मेड़िए लाग इनका इतना बढ़िया लहसुन लहलहात बा, अपने मके एक पाती न छुइया भतार काटे। रुका, रुका, तोहरा अब्बे नोचित है। नोचा, नोचा, हमरे मके एक पाती नोच के देखा दे तू। लिया, नोचन तोहरे मके। तोहार हिम्मत कैसे पड़ी हमरे खेते में से तू लहसुन के पाती खोटा? आय, कैसे नोची तू हमार लहसुन? फिर से, फिर से नोच के देखा तो तोहरा बताई। अच्छा, रही जा, फिर से नोचत है। लिया, नोच लिहन फिर। अब की हम नोचे नाई है, अब की हम जरिया सुधा, जरिया सुधा उखाड़ ले है। जा, रुक जा मोटका भैंसिया, तू ऐसे नाई मनबू, रुक जा। जब तू हमार लहसुनवा फूकत जाऊ ना, तो तोहरो हम नाई बख्शब। रुक जा, ले, ले, हम उचार लेन भस से। रुक जा, रुक जा, तोहार पूरा लहसुन हम लथिया देत, रुका, कड़िया देत गोड़े से। ले, कुल लथिया देत है तोहार। ले, देखा, तू शेर हऊ ना, तो हम सवा शेर है। रुका, रुका, भतार काटो, अब्बे देखा, तोहार यहीं कुल लिखे, अब्बे मार तहस नहस होई जाए। अब्बे देखा कैसे पलथा मारी थे। धौज के तोहार लहसुन आज हम कुल बराबर कर दिए। ले, देखा। देखा, फूक दिया तोहार लहसुन आज। देखियो, कुल सुलगाई देब कुल। अरे, मोटकी भैंसिया गदहिया, न फूक हमार खेतवा, न फूक, न डरियाओ। ए हथिया, ए हथी नंदनवा, अरे, हमरे खेतवा में न लोट रे, न लोट रे, हमार खेतवा नास होई जाए, नास। बड़ी मेहनत लागत है लहसुनवा बैठावे बोए मा। ये मोटकी, मोटकी भैंसिया उठ रे। अब ले, कुल फूक दिया। डरियाए देबा ता डरियाए। सुलगाए डारब सुलगाए। हमार लहसुन बिगाड़े चली रहू ना, अब तोहरो नाई बख्शब जा। अब्बे देखा सत्यानाश कर डारी था आज हम। ले, चला देखा। ले, अब बता घुघुटाही, अब कुछ कमी बा? आहि रे मोरी बपाई, पूरा सत्यानाश कर दी मोटकी भैंसिया हमार खेतवा। आज तो बहुत मजा आई गे, बहुत। हे भैया बाबू लोग, बहिनी लोग, ऐसे जायो ना, चैनल हमार सब्सक्राइब कर दियो, एक लाइक कर दियो, और जो यार दोस्त होंगे ना उनके लगे शेयर कर दियो भैया बाबू, इतना प्लीज प्लीज कही डारो हमार।